मारी मारा जिन करा भाई। काम बंद नहीं। ए भैया, जिन मारी मारा करा यार। मत मारी मारा करा भाई। हाँ, हाँ, जाए भैया, जाए। अरे हम ना खेलब भाई, जिन। ए भैया, लाइक है, जाता। देख, देख, देखा सारे, देख लेकर देखा। सुरेश? यस। ठीक बा यार, हियाँ का करथे? ऐसे बैठा, टाइम पास करते हैं, का करें? अरे, तो हम सुने लेटरिन आइब तोहरे हियाँ। लेटरिन? हाँ, तोहरे माई के नाम लेटरिन वेटरिन आइब है। आई तो बा, खनावत हैं लेकिन। तो खनावत हैं त यार, वो अपने हिस्से में खनावत हैं केवल। तो जब तोहार दुनो भाई अलग है, ये है, तो ओके अपने बडरवा दुनो जने खनावा, ताकि तुहूँ ओमे जाओ, नहू जाए, वो अपने में खनाई ले। भियान तोहार शादी बियाह कहीं हमरे लेटरिन में न जात, का करबे तू? अबे शुरुआत ही करे हैं। आज आई हन का मनइया? आई हन, खोदत हन, और अपने हिस्सा में खोदत हन, तोहरे जगह से दुई हाथ छोड़े हन। एकर मतलब अपने में खनत हन। अपने में खनत हन। हमार कहे के मतलब बडरवा खनाए ले तोहरो, तू अपने में कहूँ जाबा, अपने में कहीं जइहीं। यार, ठीक तो कहत है। हाँ, यही सब भाई हम अपने ध्यान में के जाई, सुरेश पहले बताए आई, काहे साथे तू रहत हमरे। ओके अगर रोक देबे त बढ़िया तोहरे लिए, नाहीं त आगे चल के बड़ी मार झगड़ा होए दुनो भाई में। का करी तब? तो ओके रोका। रोक देबे, लफड़ा हो जाए। तो लफड़ा तो उनसे कमजोर है का तू? ओसे कौन सी कमजोर है तू? नहीं, कमजोर वाली बात नहीं, नहीं कि टेंशन बढ़ गया था उनका। टेंशन ना है तो ओके कह भैया बॉर्डर पे खोदा, तू अपने में कहा जा, हम अपने में कहा जा, सीधी सी बात बे। माई तोहरऊ, माई हमरऊ है। चली? हाँ, चला तुरंत। चल। का भैया, नमस्कार। नमस्कार, का करत है? यार, यही लैट्रिन आए रही, वही लैट्रिन बनवावत रहे जौन यार। तो लैट्रिन आए रहे तो तोहरे माई के नाम पे तोहरे हाँ, लोग माई के नाम से, माई के नाम से। तो माई के नाम पे आए तो बस सुरेशो आवत है। सुरेश काहे बनावत है? तो उनके माई के नाम आए, कहत हैं तो बॉर्डर बनवावे लैट्रिन। माई तो हमरे में बा, तो सुरेश का करही आए के? कहाँ ते एक्के कोखी के दुनो जने तो पैदा हुआ एक्के कोखी के खियावे बिन तो नाई जौन बा, और हिस्सा हक ले बिना जौन बा, एक्के कोखी के लइका आए के? ना, हम तुम्हें बता देत है, आवत है, कहाँ आवत हम ना बहरियरे बांस काट रखे हुआ, आज मारा हुआ गरान हियाँ जौन बड़ा बड़ा के। तो कहाँ ऐसी बात आए, हम निपटब भाई, पूछब ना, काहे ऐसा करत है, माई हमरो तोहरो बॉर्डर बनवा, दुनो जने आई जाई। तब भाई देखे सबेरे में लकलकाते नहीं, कहती, वहाँ कहती, लाइक साइकिल जौन बा, आवे दे। अब यही भाई हम बताइ देत है तोहें, अब तू जाने तोहर काम। तू आपन आदमी है, ठीक बताइ दे। हाँ। चला आवे दे, ठीक, आवे दे। ए, हाँ। ई लैट्रिन हियाँ ना बने। काहे ना बने? अपने में बनवा, तोहरे में ना बनवावत है। अपने में ना। हाँ। ई लैट्रिन दुनो जने के नाम पे बा। दुनो जने के नाम ना बा, माई के नाम से बस। हाँ, तो हमरो बात ना में आधा। खियावे पहिनावे बिन तो नाई है माई के, अउ हिस्सा के बिना जो माई के लेता है माई के। अरे तो माई के नाम पे आई बाटे है तो माई आपन समझे, अगर माई कहि देख हम एक लिख देबे तो हम मान लेबे, चला। माई हमरे में बा, हम अपने में बनवावत है। ई बिन बॉर्डर इतना छोड़ी बनवा है दो यहाँ। बॉर्डर ना, वो आधे आधे बने। आधे आधे ना बने। अगर आधे आधे ना बने तो फिर ना बने। हाँ। रोक देबे ना। रोका। हम रोक देबे। रोका, तू रोका। ज्यादा करबे, एक पाथर वहीं मार देबे, रोक दिखावा, तोहरे जैसन ना 50 जने आवा यहाँ पथरे वाले। समझे? का, का बे? देखो अरे यार, भैया, दिमाग खराब किया बाटे, का भे, बतिया का है, काहे लड़त है भाई भाई आपस में? अरे अब यार। बताई तो जो राय हम बतावा से, तो ही बतावा। हाँ, बताओ। ई लैट्रिन माई के नाम से है। हाँ। हम अपने में बनवावत है। दवाई, सुई, दीख बीमार, जवन कुछ होत है, सब कुछ हम करत है माई के। तो लैट्रिन जब आए तो कहे, "कहाँ से काथन, काथन के, बीचों बीच बनवा, तो हम यूज करा, हम यूज करी।" हाँ, सही कहा थे तुम। तो दवाई वाई बिन तो नाई आई जाते हैं। दवाई बनाए कहते हैं तो उनकर हितवा खेत एक्स्ट्रा जोता है, 2 बीघा है। कहाँ ले ली है ना, आधा ले ली है जौन पे। 2 बीघा जितने, 1 बीघा ले ली, यार, अबे 10 बीघा वाला बाटे नहरा वाला। तब? उ नहीं जोतते, हम कभू गए का कहे कि एक पौआ दे दे। पहले पूरा जोतत रहे, बाद में भाई, भाई, में आगे महतारी के नाम बाटे, भाई, ये खियाओ पियाओ थे, 10 बीघा अपन जोते बवन। हाँ। तो 10 बीघा देहे है, तो आखिर 10 बीघा देहे है, तबे तो खियाओ पियाओ है, नहीं तो हम कहते कि जेते ओकरेन में। हाँ। कहते न कहते? हाँ, बिल्कुल। अब आज ये गुंडई से बात करते हैं, इनका हम मार कपार फोड़ देबे, नहीं बंद हो जाए। मारपीट जिन करत जाए, आपन समझौता करत जाए, बॉर्डर जहाँ होए, वहाँ देख ताक लेत जाए, आपन दुनो जने। नहीं तो तू आए है, तू मारे के ज्यादा उतारू है का? नहीं तो तै रंगबाजी से बात की है ना हमसे। रंगबाजी से हम बात, तई बात करते हैं। तै कहे जा जौन उपारे खे उपार ले। ऐसे होत है का? हाँ, तहिन कहे ना काम ना होए, हम बंद कराए दे, भेई कराए दे, भाव कराए, रंगबाजी तई कहते हम करते हैं। रंगबाजी वाली बात की है तब हम कहे। अरे लड़ाई तू कहे नहीं यार, एक कहे होते चला ठीक बाटे, ऐसे ऐसे बात बाटे है भाई, इतना हम खर्चा दी है, तो हम अगर इतना दे देबे तो तोहरो तो ई सहूलियत वाली बात। अब ये सीधा रंगबाजी करते हैं ना, कहते हैं, "जा, तोहे जौन पारे के उपार ले।" हाँ, कहते, "जा, उपार ले, जौन पारे, जा।" उपारे वाली बात जिन करत जा, केहू केहू खियावत नहीं। समझे बात? अब हम जाते काम बंद करावे, तो काम ना बंद होए। काम बंद होए। बंद करा के दिखावा। ए मिस्त्री। हाँ भैया। काम बंद करा। मिस्त्री, तू खोदा देख। अरे यार भैया, हम मजदूर आदमी है, हमें जिन तुरवा जे भाई, अरे जहाँ कहबा वहीं बंद कर देब, वहीं काम करब। हाँ, वो ठीक बा, लेकिन काम तू बंद कर दे, हम इन अपन मिस्त्री, पैसे तो हम देत हई। हाँ भाई, काम तू खोदा, इन देख लेते हैं करने का। नहीं, हम काम बंद करा। काम ना बंद होए। हम बंद करा। काम ना बंद हो जा। हाँ, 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 हाँ। पागल सारे के। सारे हम देख लेबे। भाई हवे सार। चल बुला लिया। बढ़िया कसाई होती सारे जवन। पागल सारे। हाँ, हाँ। जे जौन करे खुद जे कर जे। हाँ, चल हम लाठी लेके आवत। हाँ, जे लइका लाठी। लड़ाई झगड़ा जिन करत जा। हाँ, जे लिया का होते जे। ज्यादा करबे ना, देखा कटपटवा ला। काटब दे, काटब तो कहा। बार देबे से जे भाग सारे यहाँ से। उठा के मार दे सारे भाई। उपारी का थोन? जा भैया, शांत हो जा, शांत कराओ भैया, शांत कराओ। जा, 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 जा। मिस्त्री? हाँ भैया। देखा सारे दुन्नो भाई भाई कैसे लड़ेन है। हाँ भैया, कटा जोड़ी कइ लिहन भैया। लड़ाई करवाए दिया सारे दुन्नो में। कराए के ये दुन्नो में सारे में बड़ी एकता रही, एकता रही, एक समय रहा। हाँ, हाँ। अलगौजी होई के साथ माई के नाम लैट्रिन आई रही। अब बड़का हियाँ बनवावत रहा, गए छोटका के फुलाए। हाँ, हाँ। अब आके देखा कैसे सारे मारपीट की। मारी मारत कइ लिहन भैया, न रहा होता तो भींटो भींसा चलाई लेते। तुम्हें कुछ ना कहन ने? नहीं भैया, हमें काहे कहीं? हाँ। हमें काहे कहीं भैया? अब हमें कहीं बंद कर देबे या जहाँ कहीं वहाँ करब। हाँ, अब सारे अब से मार झगड़ा करे ही। हाँ, अब तू आराम से खोदा, तोहार काम है खोदे के। हाँ भैया, हम खोदब, पैसा ले अपने घरे चला जाब। हाँ तू खोदा, सारे मरही कटही अपने ममो चली मरही कटही भैया, हमसे उसे नहीं मतलब। खाद और डाले के खेते। तब भैया खेती काम करे।